खोला। देखा दे, हट, खड़ी रह। हट। सुइया देख के भड़कत है। कहत ही, हरियर कोयर है, चलबू चरे? हैं? अरे, तोहार पड़िया इतना जान लग, गोर गोर होए, पूछे जिन। आराम से डॉक्टर साहब। काम हो ये हमारे। जयराम भैया लालचंदू। जयराम भैया, जयराम। का करता है मिस्त्री? मूसे के दवाई बेचत हई हम। मतलब तोहका देखात ना है ना हमारे बोर्ड आगे के, ई सब सामान। ललचंदू मोबाइल मिस्त्री। अरे देखत है यार मिस्त्री, काहे गुस्सात है इतना? अरे हम गुस्सात ना है ना भैया, जानता है कि ना है? हाँ, तो हमारा मोबाइल बनावे के रहा, ये देखा ऑन ना होता है। नोकिया D56। हाँ। देखा का कमी है एमे। अबहिने सही कइ देब यार। कहो। हाँ? गुरु, मोबाइल का तो गिराए रहा का? एकर बैटरी तो एकदम झंड होइ गया है। हाँ, गिराए रहे, सुबेरो गए रहे लैट्रिन करे, वही में गिरा रहा। मारा बा भाई, पहले नहीं बता सकते? अरे, जब पूछे तो बताए तो। लैट्रिन बाथरूम मोबाइल गिरा गिरा लाए हैं हियाँ। हाँ, तो वो तो कहा थी यार ना होता, बताए तो, तोका मिस्त्री पहले है ना। अरे, पहले बता दे रहा है कि लैट्रिन में गिर गया रहा है। अरे, तो वहाँ ना होता, ओका बताए है, देखा का कमी है, पानी गया है, का भा है, बैटरी में कमी। समय लागे है, मैं आधा घंटा बाद आया भैया, ठीक है? चला, ठीक है। हाँ। चल दे मिस्त्री। हाँ, चला। भैया, मोबाइल के बनी हमारे। कहे रे, आधा घंटा बाद आवे ना? अरे, हम 1 घंटा बाद आवत ही। अच्छा, तोहार लमकई मोबाइल ही है। हाँ, ले भैया। कै रुपया भाई? 1000। कहो, कहत 500, कैसे 1000 बतावत है? अरे, अंदरवा पानी चली गई रही भैया, ओकर लाइक का कथी बकायदे झारे, सुखवाए। बात तो ऐसे करता जैसे झाड़ू पोछा लगाए रहा है मैं। अरे यार, झाड़ू पोछा का मतलब बरस से साफ कीन ओका ना भैया, ओका बकायदे चलाओ तो देखब एकदम घचाघच चलती है। तो एमे टेप ओप कैसे मारे आई? ई तो गलसवा बाहर निकली आवत है ना। हमार जौन मोबाइल सही रही, वो निपोर दा तू। अबे यार, ढेर निपोरा ना बोला, समझे ना है, बनवाई हमारे दिया। जयराम मिस्त्री। जयराम। मोबाइल बन गया हमारे? हाँ, रुका रहा। हाँ, ला। हाँ, यो। ई का मिस्त्री? बैटरी ओके खराब होइ गई रही, वह बैटरिया दूसर लगाए दीन। मतलब ई बैटरी लगाए है? हाँ, टिकाऊ बैटरी है एकदम। कहो मिस्त्री। हाँ। ऐसे तो बढ़िया यार, 25 केवी ट्रांसफार्मर दे दे होते हमका। का, काहे, मतलब हमार बेइज्जती करता तू? बेइज्जती का करता ही? नहीं तो और का? एका हम कहाँ लेके जा, बतावा का दे है तू? अरे यार, नंबर 1 टिकाऊ बैटरी है, ठीक है ना? वो बैटरी तो है एकदम खराब हो चुकी रही, इब ना ये बैटरी लगाए दे है, अब लमसम ये 8-10 साल छुट्टी है तोका। आ जहाँ कतौ जाए के होए, साइकिल में झोला धइले, बैटरी ओमा धइले, मोबाइल आराम से जेब में से डाए रहे। अच्छा, मतलब इहो हम साथे साथे लेके चलब, हैं? अरे, हेमक बैटरी ना रहा यार, लगाए दे होते। अरे, होमक लोकल बैटरी सही ना रहत भैया, ई नंबर 1 बैटरी है, सिर्फ बीच बीच में पानी डाल जाए बस एमे। जा यार, मिस्त्री तोहरे जैसे मिस्त्री रही है तो। मतलब यार, ठोस कामो करी, ओकर बाद उल्टा तो हमका बोलबो करा यार। कै रुपये भाई? तीन, मान ला, एक पानी झारा, उ सुखवावा का है, तीन दुई पाँच, और एक पिन में कोई उ आई है, मोर्चा लग रहा हल्का से, ठीक है, थोड़े लग रहा, ज़्यादा ना, ओका मोर्चा छोड़ाए। 1 मिनट रुका, मोर्चा के मान ला 50 होइ गया, ओके दुई होइ गया, एक तीन दुई पाँच, हाँ। पाँच, 5.5, और पिनी के धइ लगावा से 50 रुपया, 5.5, 600 रुपया है। अब भैया, ये एक बल्ब फ्यूज हो गया, बल्ब फ्यूज लगाए ही। का अगर बल्ब ही तू चेंज करे, का हम लग जाई, का हमरे के तीन सेल के है घरे। तो निकाल लिए, का हम लगा दे तो। अब लगाए दिन है तो रहाई दे, अब बल्ब लगाए का जरूरी है कौनो वो? अरे तो देहे रहन, हम लगाए दिन भैया ना। देहे रहन तो हमका लगा मिस्त्री तू लूटत है, यही बेरे कहते आधा घंटा बाद है, चाहे काम 5 मिनट में कइ दे तू। एक बात बताई भैया, अगर इस तरह बोले को तो हमरे हियाँ देखाई ना पड़ा दुकान, समझे कि ना? इस तरह लूटबे तो ऐसे क्यों ना देखाई पड़े, समझे? देखाए के बात है छोड़ा। कितना में मेहनत रहत है। वो तो जान दी जिसमें नहात रहा। हाँ, अखिया चोन्हरिया जात है, समझे? ई चश्मा ऐसे ना लाग गया है। जौन जौन मशीन नान नान आए में हमका बहुत बारीक अपने आँखी से देखे के पड़त है। अच्छा, पैसे बताओ, हमका खुदे आज बाद ना आवे के है। हाँ, तो पैसे दे। हाँ, जोड़े कितना रहे है? 600। 600? 600, 100 रुपया उठा के रिपेयर करवाई। है ना, ले। पकड़ा। कहो, तोरे घर में क्यों बैंक में रहतन का, बड़ा कड़क कड़क नोट लाया है यार। चाहे रहत हो चाहे ना, तो उसी का मतलब है। अब भैया सुना। हाँ। अगर जैसे गाँव में वो जानवर को बीमार उमार रहे तो बताया हमका, फोन के हा। काहे का? अरे हम डॉक्टरियो करीत भैया। डॉक्टरी करते? हाँ। चला ठीक है, बताओ, नंबर तो ये है। हाँ, सब जानकारी है, टेंशन ना ले, पूरा फुल इलाज होए। चलते ही। ठीक है, चला भैया। बैटरी के ठीक चलत है अब। ए भैया, रुका। का बा हो? तनी एक नंबर मिला दे। कहाँ हेरान है? हेरान ना यार, मोबाइल हम कहत ही। अच्छा, बियाहे में बाती मिलावे भत गया, अकेला मिलाइल है। अहिए नंबर मिलावे के होता त हमका कहता है। अरे तू नंबरवा मिलावा। अना ले पकड़ा। ई का बा हो? अरे बैटरी अटे और का बा? अरे यार, कौन मिस्त्री इतनी बड़ी बैटरी लगा दी? अरे यार, प्रतापगढ़ फेमस मिस्त्री यार, लालचंदू। हेमक बैटरी खराब होगी ना, तो इहे लगवाए है। नंबरो बतावा। 9918। 9918। ले। पकड़ा का। हेलो, हाँ जानू, तू यार कहाँ हमरे पिछुआ पिछुआ आवत है यार? अरे यार, बैटरी के पकड़े रहे खोए कि ना? नहीं, खड़ा रहा। कहते ही जानू गेहूं मार लिहू। अरे बतावा न मारे हुआ तो आई जौन थ्रेसर हमरे किहाँ बा ना, भगभगाए भूसा फेंके। कहो भूसा फेंके, गेहूं न फेंके? अरे यार तो कहूँ रोको, तू फिर पिछुआया है। अरे यार बैटरिया पकड़े के पड़े कि ना बतावत है भाई, फोनवा पे छोड़ लेता हुआ बताओ। तू जौन निपोरल है बाटे। एक बात बताई, निपोरा जिन कहे समझे कि ना, 10 साल गारंटी है एक है। एक है तो 10 साल गारंटी है, तो हाँ है गारंटी कि ना बताऊ, हमको बतलात रहे। आज बतला, फालतू दिमाग खराब करते हैं। ए मुलावा। तो जल्दी बतलाए के आवा फिर। हाँ जा, पिछुआ यहाँ। चला गाँव भर में बताए दे, हम मेहरारू बतलात रहे। हाँ जानू बोला, कहती बहुत तोहार याद आवत गया है। का हो? अरे चली आवा जान थो अब यहाँ मेला, मेला के बहाने ना। ठीक है, ठीक है। हाँ भियान आऊ चंदिकन में, वही मेला देखे हो, दुजने घूमे हो बढ़िया। लाओ मोबाइलिया अपन। तो हमका एक बात बतावा, ई तोहरे मेहरारू के नंबर ना रहा यार, उनका नंबर 63 से शुरू होत है। अरे यार, दूसरे के मेहरारू है। कहो दूसरे के मेहरारू है, तू अपने फोन से बतला सकत रहा। अरे तो यार, अपने कैसे बतलाई तो पकड़न जाई। अच्छा, तो है कहे मतलब जाने हम पकड़ा जाई, आए? और का? आया आज बात फोन लगाउब, समझे? ये निकल ले अब। का दी डॉक्टर साहब? हाँ, का बा, बोला। बवासीर भा का तोरे? फालतू अनाप शनाप न बक के, हम बता देत ही। अच्छा, बवासीर ना भा? नाही। तो कैसे चलत है ई? अरे, एक दिन गए रहे भैंसी के इलाज करे। हाँ। सिंहिया सार सीधा रहा, हुरेस दिस। पिछुआ? का भा डॉक्टर साहेब? जब बतावत है सींग हुलियाए दे है तो का वा पिछुआ अगवा करे है तू यहाँ? अरे ना, मतलब मूव मालिश कराए तो सही होइ जात। अरे हम कराए या ना कराए, फालतू बकवास ना करा, ठीक है? चला। चला। का दी डॉक्टर साहब, तू यार मोबाइलो बनावा, डॉक्टरी करा, और का का करत है? हम कहत ही पैसे केउ काटत है? ना। भगवान हमरे गुण सहूर दे हैं, सब करत ही अपन। अच्छा। अरे गाड़ी रिपेयरिंग करे हम जाने पूरा। अबे उहो करत है? हाँ, मैकेनिक ही। हाँ, और? सब काम जानित है। अच्छा, कहत ही डॉक्टर साहब, ऐसा कौनो काम है जौन तू ना कर पावत हो? तू यार। ना है का? हाँ, एक काम है। का? मेहरारू के साथे हम फालतू बकवास ना कर पाइत। चल, अच्छा। देखा डॉक्टर साहब, इहे है भैंसिया। एक काम करा। का? साबुन मंगावा। हाथ धोबे का? ना है, एके पिछुआरा धोब हम। हाँ, तो हम एके पैसे ना देब डॉक्टर साहब, हम पहले बताइ देत ही। अरे यार, एक काम करा, तू का भा है, पहले बताओ, ठीक है कि नहीं? डॉक्टर साहब, कुछ खात ना बा। कहो, मार लगा दे, भूखी पियासी होए तो। लेकिन डॉक्टर साहब, नवरातम तो बीत गया है। अरे यार, ऐसी का मतलब है नवरातम से? आज जैसे मेहरारू सोमवार का भूखी रहत है, बेटवा भी ना, वैसे मान ला इहो भूखी होए तो। हाँ, तो पता ना फिर। अच्छा, का दिक्कत यह बतावा? खात ओत ना, ना कोई रोरी है, दूधो ना देत। दूध कितना दिन से ना देती है? अरे, होइए 3-4 दिन। देखे डॉक्टर साहब, मारत ही हो। देखे, बतावत ही मारत, होशियार रहा। हमका दिक्कत ना, लेकिन सही गोलियाँ नहीं है ना, दिक्कत ये है। असल पकड़ा। तोको चिन्हत ना है ना। खोला। का खोली डॉक्टर साहब, एक निपोरत हमका पहले न पकड़ाए दीन है। खोला। देखा दे, हट, खड़ी रह। हाँ, हाँ। हट। सुइया देख के भड़कत है। कहा तही? हरियर कोयर है, चलबू चरे? हैं? अरे तोहार पड़िया इतना जान लग, गोर गोर होए, पूछे जिन। आराम से डॉक्टर साहब। काम हो ये हमारे। ये है डॉक्टर साहब, सुई लगावे की एक्सपीरियंस तो बहुत तगड़ा है। हाँ, ऐसे थोड़ी लगवावे देती है। गजब बतलवाए रहे, भोंक दे है। फुसलावे के पड़त है इनका, पिघलावे के पड़त है, तब कतो जाए भोंके के मौका मिलत है। ले पकड़ा, दवाई देवे के बस, इस ठीक होइए। पकड़ा। हाँ, ले, तीन गोली है। हाँ। एका को आधी रोटी के बीचे में डाल खवाए दे का। हाँ, रोटी बीचे में खवाइन खोई, नहीं तो खाबे न करे। हाँ, बस खाए ना, अभी ना भैंसिया जाना थी ना। कै रुपये है? और कुछ हो बतावा, चेक कर लिए अभी। ना है, अब कुछ ना चेक करे के है, कै रुपये हो बतावा। अब ना आराम होए फिर बोलाउब। एक गोली, दुइ गोली, तीन गोली, हाँ, चार गोली है। 20 चौका 80, 800 रुपया। 20 चौका 80, 800 रुपया? हाँ भैया। ए, दवाइये सुइये खाए? अरे यार भैया, बहुत महंगा है। को डॉक्टर साहब मोबाइल बनवाए, हम लूट ले है, कुल लूटबे करत है तू। अरे भैया यार, ये सब काम सीखे है के था बिना यार। इतना कमा कहाँ धरबे, तनी कम लूटे। असल हमरे दादा तहखाना बनवाए रहे हैं। हाँ। वही नीचे लइया के धरित है। धरत होबे तहा कौन विश्वास। लावा जा जल्दी भैया। अरे लावत ही ना ली नहीं। आवा। अनला डॉक्टर साहब। का हो? हाँ? ई का करी, एका हम लइ जाए के? डॉक्टर साहब, हमरे 800 रुपये ना, नहीं, गेहूँ ले जाए ना। अरे तो यार, एका हम लइ कैसे जाबे? एका ना जाए, हमका पैसा चाही। एक बात बताई डॉक्टर साहब, जैसे हमका खीनी पोरा दे दे, इन्हें लइके घूमत ही ना, वैसे तुम्हें का लेके चला जाए। गजब फँसाया गुरु, हैं? अरे, अरे, पकड़ा जल्दी। अरे तो यार, अइसन चलत है, वैसन। छोड़ी? अरे सीधा त करा यार। सीधा कैसे करे? बस। ले जा। No, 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 no. Doctor साहब, खड़ा हुआ। तू निपोर पैसा ना देके हमका लागे का सब थिमावत हा। तू हमका ना पकड़ा दीन है। है ना, ले। ले पकड़ा। आराम से जा आपकी। या तो बाद में लइ जाए भाई जी। उधार कतो न करब भाई।